लिया, भाई साहब आप भी पी लिया, बेटा आप भी पी लिया। अरे, अरे, पी लिया बे बहन जी, पी लिया बे। हम कहन लड़की से बातचीत कइ लीन जाए पहिले। लड़की से पूछ ले, लड़का हमार पसंद है कि नहीं, लड़का से पूछ लीन जाए, लड़की पसंद है कि नहीं, फिर तब पानी पत्ता मर मीठा खावइ जाई। अम्मा, लड़की हमका पसंद है। ये चुपा रहा, पहिले बिटिया से पूछे दिया, तुमसे को पूछा, हमारी पट्टा से बोल दिया। तो बिटिया, हमार लड़िका जूब करत है, हाँ, नौकरी ओकरी करत है। अब बताओ, लड़िका हमार परसंग है कि नहीं? कौनो कमी नहीं बिटिया हमरे घर मा। हाँ, घर से निकरे के बाहर जरूरत नहीं, घर ही मा अपन रहो, बनाओ, खाओ, दिन भर परी रहो। लड़िका हमार कमाते है, कौनो तकलीफ दुख नहीं न, बाहर खेती पाती करे कौनो जरूरत नहीं न। बस तीन चार जन के फैमिली है। अब एक अउ छोट भाई तुम्हार देवर है, जौन घर मा है भाई, आ एक हमार यू लड़िका है, नंद तुम्हार एक्कौ नहीं न। अब बस हम दुइ जने हन महतारी बाप। बता बिटिया, तोका रिश्ता परसंग है कि नहीं? हाँ अम्मा, हमका रिश्ता परसंग है। अरे बहन जी, मीठा वीठा खात पियत जाओ, हमें बिटिया का रिश्ता परसंग है। तब तो मीठा खाबे करब। चलो फिर पहिले मीठा खाई लई, फिर अपन डेट वेट पक्की कर ली, उनके बाप आप का बोलाई लियो, कहाँ रहा थी? अरे बहन जी, गुजरात में रहा थी, कहा तना रिश्ता वित्ता पक्का कर लियो, तो अउबे आपन फिर बियाह के तारीख वारीख धरवावे। ये तुम खाई लियो पहिले रसगुल्ला। हाँ? अरे बस करा, हमहू खातिन रखे रहा दिए थोड़े। लिया बेटा, तुम खाई ले। तो बहन जी, पानी वानी पी लियो, फिर अपन देख लिया, चाहे तुम अपने पंडित का बुलाए के अपन डेट फिक्स कराई लियो, चाहे हम अपने पंडित का बुलाए के। अरे बहन जी, तुमहिन अपने पंडित का बोलाए के अपन पतरा उतरा बिछरवाई लियो, आ इनके पापा का इहाँ बोलाई लियो बिटिया के, अपन फिर तय तोरा करके अपन कर दीन जाए बियाह। अरे चुपे रहा, तई हमका बोले दिया है बीच में। हाँ तो बहन जी ठीक है, और आगे के बात मोबाइल पर होई जाई सबसे। अब हमका पंचन का इजाजत दियो, चले दियो। ठीक है बहन जी, ठीक है, चलो जसुआ फिर बतावा जाए। अरे बारात आई गए, माँ भौजी आई गए। अम्मा हो, वरी अम्मा, आ जा चाची, वरी सब जनी परछन वरछन करावाई। ए भैया, भौजी पानी वानी पियाए रहे कि नहीं रत्ता में यहाँ? बड़ा भौजी ख्याल है, पानी वानी पियाई दिया। आई गई किशोर की दुल्हन। अरे हाँ बहिनी, माँ पतोहिया आई थी, गावत जा परछन करी। देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। ये तो सासू है सबसे बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। ये तो सासू है सबसे बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। हो देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। चला भाई, भीतरे का लई चला जा दुल्हन का ना, खड़े खड़े वहीं परछन करवावत रही, मारी घमाई गे बिचारी। चला बिट्टी, ले आ अपने भौजी का यहाँ पकड़ के। अरे लाल, लड्डू बतासा तो दई दिया थी। अरे बहिनी, लड्डू बतासा घर में धरे कि वहाँ गली में परछन करें तो गली में दे दे। चलो घर। भौजी हो, चलो। हाँ, तुम चलो बिट्टी, हम आ रहे हैं तुम्हें भौजी का लइके। अरे चलो, तुमहू चलो कि बस खड़ीन रही हो। देखे छोटका समधी हमार कत्ता चढ़ावा चढ़ाइसे। देखे सोना चांदिन के सिक्का, गहना जेवर, साड़ी कपड़ा। अरे हमार समधी गुजराती में रहत दुलहिन का बाप हो। हाँ सही बात है दीदी, मनई देखे तो आँखी फाटी का फाटी जाए। यतना तो पूरे टोला मोहल्ला मइहाँ कहू के बेटवा का दान दहेज नहीं मिला जतना तुम्हारे मिला। अरे तो बहिनी छोटका काहे न द्या है, 20 बीघा का काश्तकार मनई हम पंचे पूरे गांव टोला मोहल्ला में बता कहू नहीं। दुई दुई चक्की हमरी है, चार पहिया गाड़ी हमरी है, मोटरसाइकिल हमरी है, सब चीज फोर व्हीलर है, अब बुलेट है, सब चीज है तो दान दहेज न द्या है। आखिर हमार परिवार ही कतना है। नहीं, नहीं, वो तो है ही। हे बहिनी, ई तो खैर देखा करबे, हम तो लड्डुअन खातिन खड़ी हन। ती बतासा लड्डू हुए तो कुछ दई दिया, मुँह चली घरे, लड़िका अनाथ होई है। यह कहिए कि अम्मा गए परछन करावे, लड्डू बतासा नहीं लाई कुछ, तो दई दिया बहिनी, हम चली। अरे हाँ बहिनी, रुका बहिनी, 2 मिनट में हम आन भीतर से निकाल के लेके आए लड्डू। सही बात है, मोटकी तो माँ देख देख फूले नहीं समाते तना आवा। लिया बहिनी छोटका, पूरे टोकनी भर के लड्डू ले आन, ले जाओ। अरे दीदी, का पूरे लड्डू दई दिया है? टोला मोहल्ला में औरो सबका तो बांटे का है, लाओ दुठई दई दिया। अरे बहिनी, एक गाड़ी तो खाली लड्डू भर के आए बहिना, ले जाओ। चला बहिनी, ऐसे बढ़िया का बात, ले जाई, हमार लड़िका खाई है। जा बहिनी, चली आए, संझा तक का गवनई करउबई। ठीक है बहिनी, जाइत है। चला हमहू अब सामान धरी उठाई लई। देखो यार, रोओ ना, ठीक है, अच्छे से राजी खुशी से विदा करो, बस 2 महीना के तो बात है। अब हमार प्रमोशन होइ रहा, अगर हुआँ हम 2 महीना न रहबे बनारस मा, तो फिर हमार प्रमोशन रुकि जाई। अब हमार जौन है सर कहिन कि 2 महीना बनारस मा ऑफिस मा काम करे के पड़ी, वही के बाद तुम्हार प्रमोशन होइ जाई। 2 महीना के बात है, बस 2 महीना हमार इंतजार कर लियो, वही के बाद आराम से प्रमोशन होइ जाई, तो अच्छी खासी और सैलरी बढ़ि जाई, अच्छी खासी तनख्वाह मिली, तो कम से कम और अच्छे से सब लोग रह पइहो। लेकिन तुमहिन सोचो, कलिन हमार शादी भय, आज तुम जा रहे 2 महीना के लिए, हम कैसे 2 महीना बितउबे? अरे बेटवा, कहाँ जाई रहा सबेरे सबेरे? आए गए अम्मा, तुमहिन का इंतजार रहा। का बेटवा, कुछ समझ में नहीं आवा, बैग वैग लेके कहाँ जाए रहा बहिन? कालिन तोर बियाह भवा, दुलहिन रोए रही समझे से बाहर। तो कहत रहा कि हमका छुट्टी 10 दिन के लीना, बियाह के बाद ही घर मा रहबई। अरे अम्मा, उ का है ना, सर का रातिन मा फोन आ गया हमें, बड़े सर का, तो वो कहिन कि बनारस जाए के परी तुमका, 2 महीने तक का बनारस मा रहे के परी, तो तुम्हार प्रमोशन होइ जाई और तनख्वाह तुम्हार डबल होइ जाई। यही खातिर हम फैसला लीना कि हमका आज जाए के है, कौनो बात नहीं, 2 महीना अपन रह लिए तुम्हरे साथे, अपन फिर 2 महीना बाद हियाँ फिर हमार ट्रांसफर होइ जाई, तो फिर प्रमोशन होइ जाई, डबल डबल तनख्वाह ना होइ जाई, घर का खर्चा आराम से चल जाई। लेकिन बेटवा, ई तो सोचा, कालिन दुलहिन चली आए रही, आजे तुम छोड़ के वही का 2 महीना खातिर जाए रहे, कैसा कर रही बेचारी? अरे अम्मा, अकेले थोड़े रही, तुम्हरे पंचन के सबके साथे रही, 2 महीना का तो बात है। का हुआ भैया, कहाँ जा रहे हो भौजी के छोड़ के सबेरे सबेरे? अरे यार छोटकऊ, तुम भौजी का ध्यान रखियो और हमका चले दियो, हमार प्रमोशन हुए वाला बहुत जरूरी, 2 महीना हमका बनारस मा जौन है ऑफिस मा काम करे के है। और अम्मा के साथे और भौजी के जौन सामान के जरूरत हुए मार्केट से लाए लाए दे दीन करियो, भौजी कौनो कमी ना रखे, ठीक है? हमका जाए दियो, अब रोए के कोशिश कहू करो ना। अच्छा ठीक है भैया, कौनो बात नहीं, हम ख्याल रखबे भौजी का। जा भैया, नहीं माना तो जा, जो मन हुआ जौन करा जाओ। अरे अम्मा, ई भी मुँह ना फेरू, 2 महीना के बात है, बप्पा से हम बताए दिन, बप्पा तो राजी होइगा। अरे बप्पा तुम्हार कुछ समझत है? हैं, बप्पा का का पता, दुलहिन कालिन चली आई रहे, अकेले छोड़ के का जाए रहे हो, ई तो वही का साथे लेके जाओ फिर। अरे अम्मा, हुआँ कहाँ साथे लेके जाई ना, हुआँ तो रहे का हमार व्यवस्था है, कुछ पता ना कुछ, हम अकेले एडजस्ट कर लियाबे। हियाँ सुख सुविधाएं हैं सब अपने घर मा, और हुआँ कसक हम बाहर एडजस्ट कर पउबे इनका लेके। इली हमका जाए दियो, फिर ओके बाद देखा जाई, फिर हुआँ जस माहौल होई, अगर ठीक ठाक दिखाई तो फिर ले जाबे। अच्छा ठीक है भैया, जाता तो फिर जाओ। पाए लागी अम्मा। हाँ ठीक है भैया, जाओ, खुश रहो। हे भौजी, काहे चिंता करतू? भैया 2 महीना के बाद लौट अइहैं, बाकी हम तो ख्याल रखबे करब। हाँ। ठीक है छोटकऊ, जाई था, ख्याल रखियो भौजी का। ठीक है दुलहिन, चिंता ना करो, अब सब जने घर मा रहबे साथे अपन, थोड़े दिन बाद ही अपन तुमका नीक लागे लागी। चलो दुलहिन, फिर काम धंधा कई लई, तुम अपन भीतर के अपन कई डारो, खाना वाना बनाई लियो। चलो भौजी, कुछ साग सब्जी लावे के हुए, कुछ रसोई में कमी हुए तो हमका बताई दी, हम लेके आई जाब। ठीक है देवर जी, जो कुछ कमी जस्ती हुए बता दे, अब ले आयो। ठीक है, ठीक है भौजी, हम चलित है, फोन नंबर है, फोन कर ली, हम जाई जाए अपने यार दोस्तन के साथ मैच खेले। ठीक है देवर जी। ए बहिनी, दुलहिनिया का दूसरे दिन छाड़ के तुम्हार बेटवा चले गए। अरे कम से कम 1 महीना होइ गई अब जाए, अब तो दुलहिनिया का लई जाए कम से कम, बनारस गए तो हुए राखे जाए अपन। बिचारी जब से बियाह भा अकेले रही रही हियाँ। का करी बहिनी, छोटका सोची तो हमहू रहन, कहबो भवन खूब बेटवा से कि लई जा दुलहिनिया, उदास से रहत अकेले, लई जा। तो कहत हुआँ व्यवस्था नहीं न अम्मा, हुआँ का खान पियन रहन सहन ठीक नहीं न है, हम तो ऑफिस चले जाइत काम करे, हियाँ अकेले हियाँ सेफ्टी नहीं न। ई खातिर अब 1 महीना बीतिन गई कहत, 1 महीना अउ बीत जाए, तब आपन जौन है कि हियाँ चला आई, हियाँ का पोस्टिंग होइ जाए ट्रांसफर। अच्छा, अच्छा बहिनी, चलो बढ़िया, अच्छी बात है। बिचारी दुलहिन का मुँह देख के हमका तरस आवत कि देखो, बियाह भा दूसरे दिन दुलहुना जौन है कि चला गए नौकरी पइहाँ। दुलहिन, ए दुलहिन, चाय ले आओ, काकी आई छोटकी। दुलहिन हो। अच्छा चलो, हमका चले दियो, सासू मम्मी बुलाए रही। अरे यार भौजी, तुम छोड़ के ना जाओ ना, घुरावे दियो अम्मा हुनका। तुम चली जातू तो हमार मन नहीं लागत। अरे देवर राजा, हमका छोड़ जाए दियो, चाय बनावे के, काकी आई, सासू मम्मी बोल रही। दुलहिन चाय बनाई ले, काकी आई। देखो काकी आई, छोड़ो जल्दी। अच्छा जा, ठीक है, कौनो बात नहीं। अरे देवर राजा, काहे टेंशन लिया, 2 मिनट में अब्बे आ रहे ना। ठीक है, यहीं बैठो, इंतजार करो। तुमका का लागत देवर राजा कि हम तुम्हें बिना एको मिनट रह पाई थे? सही कहे हमार जाने मन, अब हमहू तुम्हें बिना नहीं रह सके। जाने भौजी, हम शादी बियाह न करबे, बस तुम्हरे साथे जिंदगी गुजरबे। अरे पतोहिया, चाह लाया। अरे देखो, सासू मम्मी बुलाए रही, अबे आई हम। सच बताऊं देवर जी, जब से तुम्हें बड़े भैया चले गए हमका छोड़ के, वही ज्यादा फोन पर बात तक नहीं करती, इतना बिजी रहा थे। अब बताओ भला, शादी के दूसरे दिन चले गए, हम कैसे रह सके थे? 1 महीना कौनी तना बिताए दीना है तुम्हें साथे, तुम ना होते तो हम तो मरिन जाए। सही कहे हमार जाने मन, हमहू तुमसे बहुत प्यार करित, बहुत प्रेम करित। हे देवर राजा, शादी ना करे बताई दीना, हम तो कहित हमन साथे बियाह कर लियो। आखिर कितने दिन तक का इंतजार करिए तुम्हें बड़े भाई का? कते दिन तक अब हमसे नहीं रहा जात, हमारे साथे शादी कर लियो, कोर्ट मैरिज। लेकिन शादी कैसे कर लेई बड़े भैया फिर? देखो, अब हम तुम्हें बड़े भैया के साथे ना रहबे, अब हम तुम्हें साथे रहबे। तुमसे बहुत प्यार होइगा हमका, हम तुम्हें साथे रहब, तुम्हें साथे जियब, तुम्हें साथे मरब, ये लिए हमें साथे शादी कर लियो। यही लिए हम सोचित है कि चोरी छुप के आखिर कब तक मिला जाए, शादी कर लीन जाए। अच्छा चलो डार्लिंग, तुम कहि रही हो तो फिर चलो कर लीन जाए। चला बहिनी, चला जाए बड़का फिर। अरे ऐसे कैसे चली जाई छोटका? अबे माँ पतोहिया चाह बनाए के लावत होई। पतोहिया रे, बनाए ला चाह। अरे बहिनी रहे दियो, कई बार तो घर आई चुकी, का जनी पतोहिया तो माँ स्वावत तो नहीं ना। चाह बिना कुतानी जाती हैं, अतनी इंपॉर्टेंट बात अपने देवर से करी तरह ना। अरे लिया आई गए माँ पतोहिया। हाँ लियो काकी, चाह पी लियो, सासू मम्मी चाह पी लियो। अरे पतोहिया बड़ी ब्यार लगाइ दिए, चाह बनावन स्वावत रही का? हाँ काकी, ती नींद आइ गए रहा दोपहरी में जनतुआ है। चली माँ देवर राजा वनात होइहैं। अरे बड़का, आ छोटके लड़िकवा कब करिहो बियाह, छोटकाऊ का? देखो तुम्हारे रिश्तेदारी में कहूँ लड़के वड़के मिले तो ठीक आए तो ठिकवाई दियो। हमरे नैहरे में है एक भतीजी लागे, कहा तो बात चलाई, बहुत गुणकारी, सुंदर, संस्कारी, काम धंधा करे वाली है। अरे फिर का बहिनी, यही बीत के चाहबई करी, करवाई दियो, हमहू छुट्टी पाई, गंगा नहाई। देखा अच्छा बहिनी, फोन मिला के बात करी। हेलो, नमस्ते भौजी। नमस्ते बहिनी, आओ बताओ, ठीक ठाक निकी तरह बिटिया? अरे भौजी, हम तो ठीक हन। ए भौजी, बिटिया कई तक का पढ़े भला? बिटिया 12 दर्जा पास होई गए है। अब बच्ची न पढ़उबा, हम सावा कासी नहीं ना बियाह करबे। तब ठीक है भौजी, एक काम करो, काल लइके चली आओ बिटिया कहिया हमरे घरे, तुम आ भैया तीनों जने चले आओ, हियाँ अपने गाँव में लगवाई थे लड़िका। अब कराई दे, पड़ोसे में हमरे है, बढ़िया है, वह पढ़ा लिखा है, का कहा था, कॉलेज वॉलेज सब करिया है। अच्छा बच्ची, तो काली नहीं आई? हाँ हाँ, काली नहीं आई, जा हमरे घरे आयो सीधा तुम। ठीक है बच्ची, ठीक है। अरे आए रही मैं भौजी भैया ही पड़ोस के, ठिकवाई जाए तो अपन जौन है करवाई दियो, कालिन बोलाए ना आए रही। अरे बढ़िया बहिनी, होई जाए तो अच्छी नी बात, तुम्हारा जाना बूझा लड़की आए, और बढ़िया रही, होई जाए तो अपन दुई रिश्ता बन जाइए। चलो बहिनी, चाह पी ले, फिर चली हम जाए खेते घास लावे। चाह तो बहुत अच्छी पतोहिया बनावत। चलो बहिनी, चलित हम फिर। चलो छोटकौना का लड़की ठिकाई जाए तो वहू का कर दीन जाए, अपन गंगा नहाई। चलो सुबेर होइगा, जल्दी जल्दी काम कई लई। हमरे भैया भौजी माँ भतीजी आवत होई, फिर अपन चाह पानी नाश्ता खाना वाना खवाए के फिर लई जाबे उनके दीदी के घरे। दीदी के घरे लई जाबे तो अपन देखो ही करवाई देब। बेटवा हो, पहिरी ओढ़ के अच्छे से दूसर कपड़ा उपड़ा पहिर लियो। आज लड़की वाले आए रहे तुमका देखे, छोटका खिया के नैहरे के आही। शादी ना करियो, बताए दई छोटका तुमका। हाँ, हम करबे तुम्हरे साथे शादी बियाह। अरे अम्मा, का कहत, हमसे ना पूछे जाचे, लड़की वालन का बुलाए ली है, हम बियाह ना करवाए अब्बे। काहे ना करिया बेटवा बियाह? अरे बियाहे लाके तो अम्बीर होई गए, नहीं तो ज्यादा अम्बीर होई जाई तोरी फिरी। हाँ, ज्यादा अंतर थोड़े, तोर बड़काई भाई में तोर साले भरे का अंतर भाई। कई ले बियाह, नीकी संस्कारी गुणकारी लड़की है। एक बार पहिले लड़की तो देख, ठिकाई जाई तो फिर तोइका परसंग आई तो करे, जबरदस्ती नहीं कौनी। अच्छा ठीक है अम्मा, तुम कहत हो तो देख लिया। ठीक है बच्चा, जाई तो हम गोबर पाथि के आई, पतोहिया खाना वाना बनाई ले जल्दी से, तोहूँ चलिस उनके दुआरे, मैं अपनी देवरानी का परसंग कर ली। हम कहि दीना तुमका बियाह ना करे देवर जी, हम तुमसे बहुत प्यार करी तो समझ लिहो। अरे मिनहा तो करेन, कही भी तो मिनहा करी तुम्हरे आगे, देख तू नहीं अम्मा पीछे पड़ी गई। कौनो बात नहीं, बिटिया आई तो ओका देखे में का जात, देख लिया, अब मिनहा कर दिया, अब बिटी बस डायरेक्ट, तब का हमें जबरदस्ती बांध दिया है। अरे हमार डार्लिंग, तुम काहे टेंशन ले रहे, बियाहवा तो हम तुम्हारे से करबे ना। भैया यहाँ तो कह दिया तुम दूसर बियाह कर लियो, अब हम भौजी का परसंग कर ली ना, ठीक है? अच्छा चलो ठीक है। अब बहन जी देखो, या तो लड़की लड़का के ऊपर है, अगर वही दोनों एक दूसरे के परसंग कर लिया तो हमार तुम्हार बात बनी गई, फिर का शादी करन देर थोड़े। हाँ देखा माँ बेटवा अकेले लड़की से बात तो कर रहा, परसंग आई गए तो तुरंत तुरता भुरता बियाह करो, दीदी पता हमारे घर में आई जाए। बहिनी कौनो चीज के कमी नहीं, छोटका से पूछ लियो, 20 बीघा काश्तकार हैं, लंबरदार हैं गाँव के। हाँ बहिनी बताइन तो है बच्ची सब। अरे तुम्हारा नाव का है? हमार नाव है अंजलि। से बिटिया बहुत खूबसूरत है। कुछ कहो का? नहीं नहीं, कहन कि तुम बहुत अच्छी लाग रही हो। तुम तो हमका पसंद हो, हम तुमका पसंद हन कि नहीं? हाँ, तुमहू हमका पसंद हो। अरे वाह, रिश्ता फाइनल। अरे बेटवा हो, अरे कतना बतलाई हो। अरे बताई दिया, रिश्ता विश्ता पसंद आवा कि नहीं बिटिया, पसंद आई कि नहीं बेटवा? अम्मा, हमका तो लड़की पसंद है। तुमका बिटिया लड़का पसंद है कि नहीं? हाँ अम्मा, हमहू के पसंद है ई। अरे बहिनी, मुँह मीठा करत जा फिर का, चट मंगनी पट बियाह करत। चलो भैया, जय जय होई गए। एक अगुवाई कारी तो हमहू कर ली ना। चलो, या तो अच्छी बात, हमार भतीजी हमरे गाँव में आई गए। चलो, परछ लीना, दुलहिन का अंदर लइ चला भीतरे। चलो भाई बड़का, अपनी देवरानी का लइ चलो। देवर जी हमरे साथे इतना बड़ा धोखा करे ना, तुमका तो हम छोड़ब ना। अरे चलो बड़का भाई, अपनी देवरानी का लइ चला भीतरे। ठीक है सासू मम्मी, चलो छोटका भीतरे चलो। लिया चली गई छोटका वरी, हम पंचे हिये रहि गए। ए जी, सुबह होइ गई, अब जा रहन हम, जेठानी दीदी काम करे लागी हुई, हम जाइत काम धंधा करवावे। अरे यार, थोड़ी देर और रुकि जातू ना। बे सुबेरे सुबेरे तो है, कितना टेम हुआ? अरे नहीं, जाए दिया, आज हमार जौन है खाना बनावे के रसम है। हाँ, अच्छा ठीक है, जाओ जाओ, बहुत अच्छा बनाए कुछ टेस्टी मीठा सा। एक काम करो, खीर बनाए लिहो। खीर हमारी जब भौजी आए रहे ना, तो उनहू बनाई ना पहली बार। अच्छा ठीक है। हाँ, तो जानेमन देवर राजा बताओ, हमरे साथे इतना बड़ा धोखा करे, आज तो तुम बचिहा ना, आज तुम बचिहा, तुमका मारिन के हम मरबे। हमार तो जिंदगी तुम बर्बाद करेव है, हैं? काहे बर्बाद करेव? अरे भौजी, ई का करा थी? अरे जौन होई गवा उका भूल जा। अब तो शादीशुदा रही, अब भैया होती तो फिर कसक जौन है, हम तो इसे शादी कर लेते। ई खातिर हमका मजबूरी में यहाँ करे के पड़ा शादी दूसरी लड़की से। भूलि जाई, यस कसक भूलि जाई भाई, हैं? तब भौजी नाहीं रहन जब तुम हमसे प्यार करे रहे। कहाँ का भागा तू? ऐसी आ जा रहा, अब तो तुमका हम मारिन के मरबे। अरे तो का करी त? अम्मा बहुत ज्यादा जोर दबाव डारिस त हमका बियाह करे के पड़ा। काल का हमरे मनसेधू अइहैं तो उनका का जवाब देबे, हैं? तुमसे हम जी जान से प्यार करेन, तुम हमसे, लेकिन इतना बड़ा धोखा दे डारे, हैं? हमरे रहते भए दूसर शादी कर लियो। छी, इतनी गिरी हुई हरकत करेव अपने भाभी के साथे, शर्म नहीं आवत तुम्हरे? अरे नहीं यार, हमार डार्लिंग, हमका माफ कर दिया यार, भौजी गलत कहती हैं। बस जान गए, कौनो औरत अपने ऊपर लांछन ऐसे झूठी के ना लगाई। अब हम तुम्हरे साथे एक पल, एक मिनट ना रहबे। सुनो, अरे भैया कब आए गए हैं? अरे भैया, तुम तो एक महीना बाद ही आवे वाले रहे ना। आवइया तो एक महीना बाद ही रहेन, अबे तो एक महीना हमार जौन है नौकरी, लेकिन अम्मा कहिन चले आओ, बियाह भवा, तो हम कहेन लाओ सबसे मुलाकात करी आई। लेकिन हियाँ देखेन तो कुछ औरे तरह तमाशा चल रहा। काहे लिए भाई इतना बड़ा धोखा दियो भाई, हैं? तुम अपनी दुल्हनी का इतने बड़े धोखे में रखे हो, और इतने बड़े धोखे में हमका रखे हो, दुइ दुइ जन का धोखा दियो। अरे मेहरिया तो हमार वही बीत के निखरिन गए, कम से कम तुम तो हमें बारे में सोच लेतू। ए जी, हमका दोष ना दिहो। बियाहे के दूसरे दिन, एक दिन नहीं बीता कि दूसरे दिन तुम चले गए हमका छोड़ के। 2 महीना कौन मेहरिया रह सकी ऐसे कि आज बियाह भा कालिन मनसवा छोड़ के चला जाए? का करी फिर, का करी? अकेलापन महसूस होत रहा, कऊ नहीं रहा हमरे साथे। देवर राजे हमार पूरा आखिरी से, शुरू से अंत तक साथ दिए, सामान लावे, सरसट्टा लावे, जऊ मंगावे, जौन साथे रहे, पूरा टेम पास करे हमार। तो का करी, हमका देवर जी से प्यार होई गवा। ठीक है, एक काम करो ना, अब तुमका देवर जी से प्यार होइगा, भाई का हमारा तुमसे प्यार होइगा, लेकिन भाई एक बड़ी गलती कर दीन कि आखिर तुमसे प्यार होइगा, शादी कर लेती, दूसर शादी करे का जरूरत, वहू लड़की की जिंदगी बर्बाद करीन। अरे भैया, हमका माफ कर दियो, पता नहीं चला, अनजाने में यहाँ गलती होई गए, हमका माफ कर दियो, लेकिन अब तुम अपनी दुल्हन के साथे रहो, हमका अपनी दुल्हन के साथे रह दियो। ए डार्लिंग, तुमहू हमका माफ कर दियो। माफ करिहैं हमार जूती तुमका। अबहिन पुलिस में रिपोर्ट करी थे, अबहिन तुमका अरेस्ट करवाई थे। हमका धोखा दिहो, हमें जेठ का धोखा दिहो, हैं? देवर के नाम पर कलंक हो तुम, कलंक। अब दुई जनन का इनकी गलती तो सजा मिलबे करी। हम तो आज के बाद ही, तुम सुन लियो कान खोल के बड़का, तुमका नहीं रखी सकित है ऐसी चरित्रहीन औरत का यहाँ। अब रहो अपने देवर का लइके। तुम सुन लियो, तुम अपनी भाभी का लइके रहो। हाँ, समझ गए? हम नहीं रह सकित तुम्हरे पास एक मिनट। पुलिस कंप्लेन कर रहे हैं, तुमका अरेस्ट करवा रहे हैं। अरे नहीं, ऐसा ना करो, हमार जिंदगी बर्बाद होई जाई। सुनो तो, हमका माफ कर दिया, जौन गलती करेन करबे भएन, लेकिन अब देवर के शादी होई गई, इनके संगे कैसे रही? तुम अपनाई लियो, हमका अपनाई लियो, हम तुम्हरे गोड़न परी थे, माफ कर दिया, हमका माफ कर दिया। ए डार्लिंग, हमहू तोरे गोड़न गिरी, त हमका माफ कर दे। आज के बाद ऐसे गलत रिश्ता ना निभाउबे, कौनो ना संबंध रखबे भौजी के साथे। देखो, पैर मत पकड़ो, हमका पाप ना चढ़ाओ, हमका जाए दियो यहाँ से। चलो हटो, तुम छोड़ो पैर, हमका जाए दियो। हम तुमका 1 मिनट नहीं बर्दाश्त कर सकित। जब तुम हमका 2 महीना इंतजार नहीं कर सकते, ओनली 2 महीना की बात रही, तो हम तुमका सारी जिंदगी अब नहीं रख सकित है। हम तुम्हारे घर की रहन।